राधे राधे, राधे राधे। इतना दिन से हम पोज देते, एक सब्सक्राइबर नहीं बढ़ता है यार। अरे भाई, करवा का जिनी कहाँ गवा है? आ गया तो चलिए, आज उखिया काट के बेची कटाकट। देखी फोन लगाई तो। गुल्लू भैया। का है हो? कहाँ बाटे? अरे हम हियाँ ही खेते, तू कहाँ है तू? अरे हम सो अरखा तो घरा बन के आवा, खेते चलिए, गत्ता लेके आवे, गन्ना कूट कूट घरा जाई। गन्ना कूट कूट या गन्ना देखा तो सब कितना गाय भैंस है, में तोड़ डावत है, चुह डावत है, कुछ तोहार अता पता है? खेतवा में है ना? खेतवा में तो रहे, कहे बेच डावा एका दीपावली, तो बेचे नहीं, सब एकदम नाश कर डावत एक है। कटोर काटा? का काटी? दांते से? वही गन्नवा यार। दांत से काटी का? कुल्हरी उल्हरी लेके आवा जल्दी से, फिर तो कहे चली काट ले। अरे, इधर आई तो यार, इधर आ। जल्दी आवा। अरे भाई, करवा पहुँच गवा है यार। नहीं तो आज हमका एक तो बबूर लगाए दे हैं। ए भाई, करा। आ झाँकत ही आओ ना। का झाँकत है? हियाँ आवा, हियाँ आवा पहले। अरे मोई, ये जाओ, ये तू जावा दा, इतना सब ना, तू जा देखा हम पहले। देखा। लाग गवा कि नहीं? लाग गवा कि नहीं? चला बतावा, देखा, देखा था नीचे में, देखा था, देखा, चला, चला देखाई आवा। ए भाई करा! अरे भाई करा हो! का बा रे? कुछ कुरकुरात है यार। का रे, ई बताओ पागल, क्या देखा? जब ऊखे में जाबे तो पोती खरखरात गए तो कहत है खरखरात है। टूट गए हमार। का टूट गए? छूट गए। क्या पड़ी बा? देखा तो है, हमने देखा पहले, हियाँ यहाँ देखा सब नाश हो गए, देखा तो है, ई का बा? रुका, एमा भरबे ना का? एमा भर दे, एमा का आई लेके आए, हाथ हुआ। रुका, बता। सब गिर गया है यार। देखा तो है, ऊखिया सब नाश हो गए, एकदम से नाश हो गए। नाश नहीं भया है। और कहो जानता ऐसे बड़ा ही हो गया है। बड़ा ही हो गया है, कहे को बेच डावा। ऐसे ऐसे टेढ़ हो गया है बरकरा। अच्छा, टेढ़ नहीं भया है, तू देखा। एगो गाड़ी टेढ़ नहीं भया, ऐसे ऐसे। सब देखा तही। हाँ। उनसे कहे रहे ना हाँ। कि दीपावली पे का सबका बेचवा दिया, तो मानते तो है नहीं कोनो कहा। अरे, हम कहे रेटवा भाग जाए इतना। इतना नहीं बता, तब भाग जाई। कितना भाग के गवा? 2 रुपया भागा। 2 रुपया भागा। हम सोचे इतना भागी ज्यादा फायदा हो जाए। हाँ, तो भैया भाग तो गया, देखा था, सब नाश हो गया। चला, चला, एक व्यापारी बोला हो, बेचा नहीं तो यहू नाश हो जाए एकदम से। तो भाई, क्या हमको पैसा दे दे? तो ये दिशा ना, हाँ, यहाँ पैसवा दे दे, बतावे। यार, भाई, भाई, मारा था यार, जब काम करो, मारा ना। काम न करबे त खाबे का? कटहर। कटहर खाबे? हाँ। ठीक है, फिर कटहरे खाबो करबे। कोवा खाया, कोवा। हम कोवा ना खाब। ठीक है, खाबे। जे हम एका करब, हम ना बेचब, त हम तो जौन मन करे मारे तौन खाब, तू खाबे हम कटहर। तो तरह बड़वा कोवा लाऊ। हम कोवा खाबे न करब। कोवा ला। जौन काटा थी, एक तो तनी करत है। देखे रही है? इसका का कहा थी? का कहा थी ओका? अंडा आई। अंडा, यार, अंडा कहा थी ओका तो। चला, बता। चला। चला, चल के जल्दी से चला, देखा, देखा कहाँ है व्यापारिया, ओका पता करा जल्दी, फोन वोन लगावा, आवे ले जाए, नहीं सब नाश हो जाई और। मार डाला यही में। भाई करा, देख लिया, एत्ती एत्ती कर रहे हैं। अरे कुटिया भाई करा, का करते? कुटिया। जब तुका कहत रही था, तो कोनो चीज सुन दे, हाँ भाई ना, हमार कहा तो तुका यह काने के सुने तो काने के निकल जात तोरे। आहे तोरे पास? का? अरे वही नंबर बा। नंबर नहीं का तोरे? नंबर हमरे पास तो नहीं है। ले, यही में लिखा है, राम फकीरे लगावा। देखा था, देखा था, ये वो किया है रे भगवान हो, सब नाश कइ डाए हैं। देखो है, देखा था, ये कहाँ बा ये कई? यही तरह रहा था। रुक जा भाई, केरा सब गायब करा दे। हेलो, राम फकीरे भैया, हेलो। हेलो। राम फकीर रे। हाँ। आवा, हमार खरीद लिया। कहाँ खरीद ली बे, कहाँ? अरे हमार खरीद लिया यार। अरे बड़ी बड़ी खरीद ली। कहाँ हम? जिसे बसौगे जो है, खरीद ला, खरीद ला करा था। बताओ तो यार भैया। तो उसे कहते ऊख खरीदेगा नहीं तो वो कहा तो हाँ, आवा खरीद ले, हमारे का तो आ खरीद ले ही। ऊख खरीदे का, ऊख? ऊख? ऊख खरीदे का? हाँ। कितना लगाया हो? अरे हमार 2-3 बीघा है। 2-3 बीघा लगाया? हाँ का यार? सही से बतावा यार। जल्दी आके एकर नाप तौल ले। नाप तौल तो लेबे करब हम। और बतावा रेट है कै? अरे रुका रहा भाई, देखी तो फिर ना, हम आवत है ज्यादा ज्यादा 1.75 घंटा में। 1.75 घंटा में? जल्दी आया भाई, करा यार। अरे जल्दी आवत है हो, टेंशन काहे लेत आती यार? ठीक है, जल्दी आवा। तू घरउए तो बोलता है ना? हाँ, हाँ, घरउए बोलता ही। खुर्जीपुरवा से। हाँ, अरे वो हमका पता है, खुर्जीपुरवा घेराउ है। आवा, जल्दी आवा हाँ, यार। जौन वीडियो बनावत है ना, गूच पाँच वाली। अरे गूच पाँच वाली नहीं यार। हाँ। कहीं देखबे नहीं करते यार, हमारे वीडियो में। का देखिए, जब तू सही बनाए नहीं पाता वीडियो, तो हाँ का देखें? सपोर्ट नहीं करते यार कहीं। आप सपोर्ट करी है, जब देखा था तो हाथ कौनो काम ही नहीं ढंग के होत है तो का करी? भाई करा का करी, जब बेच ली तो रोजी रोटी चलत बा, 1 रुपया मिलत नहीं ना यार। का मिली? जो कौनो काम ढंग से करबे न करबे तू, तो का कहबे, का करेगा तो जाता है, वो हमूर कहा नहीं कहा। सुनबे तो है ना, कहा सुना। सुनी तो कहा तुरंत देखा हम दौड़त दौड़त आई। हेलो घर्राऊ। हाँ, हाँ भैया, अबे यहाँ का लाइन पे? अब कहा तू सोचा था दोनों भाई हम कुश्ती लड़त हा का? अरे यार, कहा तो ही रखा, तू जल्दी आवा रखी। हाँ, हम आवत ही। और लड़ा झगड़ा ना दोनों जने। लड़ा ना तनका। एक मन का निकाल लात मार दी, काम हम सर से करत नाही। अंचो। चला जाता है हुआँ। कहाँ? गंगा जी। नहाए उतना देखा भाई, गन्ना सटासट भीग जाए। अच्छा, हम चला जाई? हाँ, चला जा। ठीक है, जात ही, हमका का करे का है? ऐसे कैसे जाबे? अगर बिका ना रहे तो तोहार हम बद्धा निकोल लिया। ऐसे कैसे तू जाबे? बेच के तब जाबे। तो फिर कैसे कहा था? तब पैसवा मिली। पैसवा कहाँ पउबे? हाँ, तो ठीक है, तो बेचा जल्दी। हाँ, जल्दी आ जाए बस। बोला, अरे नहीं तो हम बद्धा निकोलब आज। आ जाए बस। अरे तो ए भाई साहब। हाँ। चल जल्दी जल्दी कटवा ले यार। तू यार बहुत नौटंकी करे लागे। मन कहा था ये तू खरीद के दे भाई, तार दिमाग सब सही हो जाए। चल के चुपके काटा, दिमाग न सनकाया हमार। तू हमार सनकाउबे? कभी ई बताओ। का बताई? हम जब तुहका पहिले कहे बेचै का। तो हम तो पहिले कहे रहे बड़ा आया था। का बा हो, मन से लिख पेला दोनों भाई करे है। ए, पागल राम का कहे दिवाली पे बेच डाऊ। हाँ। ये तो तू मानिस नहीं। अच्छा। कहा है, भैया अबे बाढ़ी एका इतना जाई रेट। नहीं मानिस। अब आखिर 2 रुपया और घाट के बेचत है। देख ले, देख ले तू। तो काहे यार, देख ले, तू तो काम धंधा यार स्लो, रेट तो चढ़ा तो उतरा रहबे करता, भाई भाई दोनों जने लड़ डावत है यार। अरे यार, लड़ाई वाली बात नहीं। अरे यार, इनका कुछ कही थी, मनबे नहीं करते यार। देखे ना, फिर अपन वाली चलाइस ना, कहे तो नहीं मानिस तो ई हाल ही है। और ओकरे बाद अबे कहा चला काटे तो कहा तो अब बेटा हमका ऐसे गिराए गिराए मारी है। कहूँ खेत चाप के घुस जाई मोहना में, हाँ। तो होई गो। अरे मन देखा था गोरू, एका गोरू चरन कि मनई चरन? अरे सब इन्हीं के दिया नहीं है, इन्हीं चाहे जमुन कराए, नाश कई डाम है। अरे तू नहीं नाश करता का? किचिर किचिर करता है ऐसे ऐसे। चाप दे ऐसे ऐसे करबे तो। रहन दा यार, दोनों भाई लड़ जावत हा, खूंटी खूंटा देखत हा। ए भाई करा यार, इनका समझाए ले। हाँ, समझावत है, पहले नहीं रही है तो वहीं रहा। हाँ, दोनों जने रहबे। पहले बतावा, बड़ा के या छोट के या? हम बड़ा ही है, छोट है। का हो? अब देखा, देखा, ई लागत है। बड़ा तो यार नहीं लागत है। यार, हम बड़ा ही यार, कौनो हिसाब से देखा, हमारी दाढ़ी बड़ी बड़ी है यार, देखे। दाढ़ी से नहीं होते, उमरिया, उमरिया। कौन उमरिया, उमरिया? तोहार उमरिया कितना है? हमार उमरिया? हाँ। तोहार उमरिया कितना है? हमार तो मैं, तू हमसे छोटा है? हाँ। तो छोटा नहीं रहा, ज्यादा बोले ना। भाई, यही पे बैठे। अरे, ओका का कहा तुम कड़वा जो ना आधार ऐसे का कहा थी? आधार नहीं, मतलब क्या कहता है? आधार कड़वा में मर गया तो गधा। कितना है? आधार कार्ड? हाँ। हमका पता नहीं, इन्हें पता है। तब एकरा आधार ओका का कहा थी? धार की आधार, ओमन तो का कार्ड यार, नहीं यार। आधार कार्ड कहा थी ओका। इनका उम्र कितना है? इनका यहाँ 36 साल। आ तोहार धार में कितना उमर गया है? अरे हमार 32 है। का यार, रहेन तो बड़ा भएन। नहीं यार, हम मनबे नहीं करब। हमरे बप्पा से पूछ लिया यार, कहती तू ही बड़ा है कि नहीं बड़ा है। अच्छा, दोनों जने पैदा एक दिन भया का? तू सारे देखे जा रहा का? सारे तो छोटा तो कहाँ से, हमसे पहले तू पैदा हो गया सारे? देख, हम तो तोसे समझस पहिले पैदा भा रहे। जब तू पैदा होत रहा, तो हम देखते रहे। तू देखत रहे? और का? देखत रहे? और का? देखत रहे, हाँ? अरे तू यार। भाई करा? तू देखे जा रहे हैं? क्या होत तो देखत रहे, हाँ? अरे, तू बता सर, गन्ना खरीदे या कि मजाक करे? तू रेट बता जल्दी जल्दी। ज्यादा नहीं भैया, 2.5 रुपया में ले लेबे बस, क्योंकि तो रेट बतावा। हम भाई 2.5 रुपया के देब। ए भाई करा देखत है, जाने ये चवैना खरीदे, ये टाफी खरीदे हैं। अरे, ई बता। हाँ। दुइ दुइ मनई बराबर ऊखिया है, तो 2.5 रुपया देबे। कहाँ दुइ दुइ आई? हम पाती ओती नहीं ले जाए, पाती तोहार तो इतना मोट मोट ऊख लगा है। दूसर व्यापारी बुलाए, भाग यहाँ से, जल्दी भाग, जल्दी भाग, भाग, ए भाई करा। बतावा, देबा नहीं 2.5 रुपया में? पहले तू बतावा, सही से लेबा कि ना लेबा? तू देबा कि नहीं? हम देबा। तू ले दे। रुपया बताओ, रुपया। रुपया बता देना, 2.5 रुपया। भाई करा, ऐसा करे, ये खरीदे के मूड में नहीं है, ये चप्पल खाई है बस। अरे मारा दो तीन चप्पल इनका हो जाए ठेवरू। ये भागा सारे, दोनों भैया सारे पगला यार। कौन कहाँ गए, पंजा बुला ली, भागा भैया, नहीं चार के मार देंगे। भागा। अरे राम हो। इनका नाम लगता है राधे। ए भाई कर, जल्दी लगावा यार। लगावत है, तोहे लगावे हुए ना, हमें लगावा। अगर तू आज गन्ना बेच देबे, हम देखा नहाए तोका भेज देबे। चाहे रात हो जाए, ठंडी से ठिठुर के बटुर जा, लेकिन हम तोका भेज। हेलो। हेलो। का सो राम फकीर रे? हाँ, घेर्राउत भाई। अरे यार, तोका का, हमारे भाई का फोन करे रहे ना? हाँ, घेर्राउत करे रहे। अरे यार, तो कब अउब्या हो? तू राम सजीवने बोलता? अरे हाँ यार, कब अउब्या तू? अरे आवत ही यार, 5 मिनट वेट करा, कौने खतारी में घुसा हा तू सब? जल्दी आवा ना, एक जने आवा ना, उनका रेलिया चला गा। अरे, जौन चिकनी बढ़िया लग गया है यार, दोनों खेतवा से। आ जा नहीं है, हमरा गन्ना के भाव लगावा, 2.5 रुपया गन्ना। अब जौन मार्केट रेट हो, वही रेट लगावत रहन हो। आवा, आवा, देख ले पहले हमार गन्नवो देख ले, हाँ, पहले। आवत है। हमार गन्ना दू दू, एक एक फ्रेम दू दू ठिया है। आवा जल्दी। आवत है। सारे आवत है, देख रहा। फोन कर दे, आवत है। हाँ, ये तो सही रेट दे तो दे दे है यार, ये बड़े की घाटे लागत है। हाँ, भाई करा जल्दी हो जाए तनी। गन्नवा तो लागत है ठीक ठाक। अरे वाह, आ गई, आ गई भाई करा। ज्यादा है। का दे राम भाई रे, हिलावा ना यार, ए। सजीव है। ए, हिलावा ना यार, टूट जाई गन्ना हमार। अरे यार, चेक करब तबे तो हाँ, बताओ। अरे तू चेक करा, हम चेक करे के नहीं कही तो। आया यार, हाँ, बतावा यार। देखा, देखा था? का देखी? देखा पहले कितनी लंबी लंबी। दूधी लंबी है, दूधी लंबी है। दूधी लंबी है? हाँ। देख ली यार, हमसे कई इंच ऊपर ही है। देखा। तो हमें डंडोस लागत है। ए, टूटे ना, टूटे ना यार। अरे यार, तुरंत नहीं देखा तो हमें डंडोस के इंच बड़ी है। पता लगा एक चुई डाला तो खत्म कर डाला तुम, ये तू घाटा लग गया। तो बतावा कितने देगा कुतवा, बतावा रेट, 2.5 रुपया, 3 रुपया ना बताओ, एक एक कीमत बता दे, इकट्ठा है, जौन चाहत हो 150, 200। का सो? ये तो हो गया अपनी करे नहीं यार। ये तो कहता है इकट्ठा रेट मांगता है। इनका बता दिया रेट इतना कि झक मार के हमें 150 कम करके दे पाई करी सर। हाँ। 1 लाख बता। हाँ, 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 70-80 हजार देबे करी। 70-80 हजार तो देबे करी। ए, रुक जा भाई, करा यार, पिछुआ काहे आ गया तू यार? हाँ भाई, फिक्स कर ले। हाँ। का भाव? कहा तही? कहा? जान ले, 1 किलोमीटर एमू है। हाँ। और 1 किलोमीटर एमू है। एमू है। एमू का? अब एक जान ले। किलोमीटर तक बोया? हाँ। और में किलोमीटर बोया? हाँ। और मान ला, एक इतना पड़ी है। सुना पहले। 1 लाख। सुना पहले। हाँ। कहा था माल ना लेबे यार, खाली गन्ना खरीदे आए भाई। मान ला। अच्छा, मान ली। 1 किलोमीटर इधर आ, 1 किलोमीटर इधर। हाँ। तो? तो मान ला कि एक पूरा 50 इधर के दे दा हजार, 50 इधर के हजार दे दा। कितना भवा? एक। सुना, एक तरफ देबा, इधर उधर नहीं जानित हम, इतना पढ़े लिखे नहीं है, बस नेक कीमत लगाओ बे के। केवल एके 30,000 रुपया पूरे के। ई तो बहुत कम कहत है हो। वो कितना देत रहा? वो तो ढाइये के हिसाब से जोड़ा कितना बनत रहा। माल। 1 किलोमीटर एमू है, किलोमीटर ओमू है। 30,000 में पड़ जाए तो जान ला लाख, 4 लाख तो इनसे कह दिया, 80,000 देत हुआ तो बतावा ही, नहीं तो जाए फिर। ए भाई करा। हाँ हो। कहा तो न तोहार, न हमार। हाँ। 80। बस 80 रुपया? नहीं यार। हाँ। हाँ, तीन जीरो लगावा यार। मैं पढ़े नहीं का यार, कैसे व्यापारी बन गया यार? तीन जीरो लगा दी। हाँ। तीन जीरो कहा था? हाँ। 8,000 तो हुई। 80 में तीन जीरो लगावा। बयाना ले ले। 80 में तीन जीरो लगावा। 80 लिखा। हाँ, अच्छा। फिर देखे रहो भाई करा, पढ़े नहीं का, तीन जीरो लगावा। थोड़ा कम पढ़े। अच्छा, ये बतावा, ये 80,000 तो देवा कहा था? हाँ। हाँ। ई महमूदपुर तक तो बता दे हमका। हाँ। एमू कहाँ बताया? ऊदपुर तक। ऊदपुर ना, किलोमीटर के हिसाब बताए ही भैया। अरे वही यार, महमूदपुर, ऊदपुर। हाँ। अब हमका देखे के पड़ी ना, नहीं यार, पता लाग झूठे बोलत है, पता लाग फंसा उसा दे हमका यार। ले जा दिखाया इनका हुआ तक। चल तो टहराए ले। हाँ, टहराए दे। और थक्या, हाँ। तो बैठा ना। बैठा ना। और बैठा ना, बैठा तो उठा ना। बैठा ना, बैठा तो तेरे घोड़िया बैठ जात। ले आए चले यार, बैठा है। क्या भाई, तेरा ऊपर बैठ लिया? हाँ, एकरा तोरे कमजोर लागत, हाँ, बैठ गया, लेकिन हमका यार फिर चला, चला, तोका घुमा दी। ले जा, इनका दिखा के ले आवा, ले जा। भाई तेरा रेल के आया ऐसे निहुर के, तो जान ला चीर दे, गड़िया फाड़ दे। क्या बात, गिराए पराए है, बड़ा डिस्कसिंग हो। देखा था कितना दूरी है? हाँ यार, लागत तो है। देखा था ना? ए भाई, क्या एक घुस लेते हैं, का करे, कितना दूर भी चले चल गया। एमे चले ऐसे घुस के ऐसे निकल जावा जी। एमे घुसे पड़ी? हाँ, और ऐसे घुस के पहले ही बतावा। देखा कितना बड़ा बड़ा है। पहले ही बतावा हमका। का? देखा। खाली किनरवे किनरवा, बिचवा में काहे खाली है हो? कहाँ खाली है यार भइकरा? और का है? अरे मूस लेट डाए हैं भइकरा। मूस लेट डाए हैं? हाँ। कि हमें साँड़ वाड़ कुदवाए रहा? देखा गन्ना एकदम बढ़िया है। गन्ना तो तहार हमका नहीं लागत है ठीक ठाक है। कीमत चला फिर से लेके लगाओ। न तहार न हमार, सीधा हमरे मेहरारू। चला तू हमरे भइकरवा के पास चला। भइकरवा के पास। चला। चला। ए भइकरा। यार, कैसे मनई लायल है यार? का बा हो? पहली चीज तो तोरे गन्ना में जानता का समस्या है? का? का? पूछा का? का? पूछा का? का सब कौन हूँ बताओ, कौआ? अरे यार। तू यार कैसे हभा हा? यार भाई, तेरा कौआ का, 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 जना कोयल मीठ मीठ बोलत है। अरे पागल है। अरे थोड़ा। देखा था मार दीस। अरे यार, यही तो गन्ना बेचे। गन्ना ही तो बेचोगे। बात खत्म करो यार, बता दे। कितना वहाँ चला गए। एक ही यार टंगे बिचवा की यार। टंगो बिचे दे। हाँ, ऐसे चला गए। अच्छा, हम एक चीज और बताई। हाँ। आप देखा था गन्ना है बीच में खोखला। बीच में है खोखला। बीच में कैसे खोखला है हो? अरे, गन्ना खोखला नहीं है। हाँ। जमीनिया कहाँ खोखली है? बीच में गन्नों नहीं है, पूरे मैदान है, जो क्रिकेट टीम खेले वाली। पिच। क्रिकेट का बताओ बे, मैं वॉलीबॉल खेल। ए दे, हमरे ओमा, बिचवा मा क्रिकेट खेल ले, हाँ। खेल ले? पड़ जाई। पड़ जाई? हाँ। सुना, अब देखा ना, हमार ना तहान। अब एक कीमत सीधा 50,000। कितना? कितना? 50,000। 50। चला ठीक है, लाओ बयाना दिया। बयाना दे दी? हाँ, दिया बयाना। काम करा बात है यार। ए भाई, कुरा में आ जाई पैसवा। अभी अब कितना दिए ई बहनवा, इहो तो देख ले, मान ले, चला आया है। का हो, पैसवा जेबिया में भुला गई, काला हो। 10 रुपया है, सारे से कटाई दी, कह दी 500 के नोट आए। सारे पढ़े लिखे नहीं हो तो ना जानिए। भाईकरा, आराम से भरा, कौनो देखे ना। ये अगली बगली। सुनो, का हो, का बात? हाँ, पता। आज ये में कुछ खुरखुरात है यार। खुरखुरात है? हाँ यार। अरे ए भैया, ए।